सुना, खटिया अबकी निकरे देखे। अरे चला निकाल रहा, तोहरे खटिया वाले ऐसे अइहैं, पतली गली से निकल जइहैं ऐसे। पतली गली से तो है, चड्ढी जाए, समझे? ये सब आपन तो खटिया जान लगा दे, ससक जाए। हाँ, ससक ही ना जाए। हाँ। ओ कहीं देखा पहले सब एकदम ओझड़ी पोझड़ी गिर गया है। इहो झर फाट गए 4 दिन में। ए, होश में रहा। तू होश में रहा। होश में तू रहा, समझा? एक बात बता दी, तू तो ज्यादा जिन बोला बीच में। ए, ज्यादा कटाया ना मच्छर। बता दे। लल्लू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। चुनाव निशान खटिया। जिंदाबाद, जिंदाबाद। खटिया को जिताना है। रात चपक के बिताना है। पहले खटिया नीचे उतार। का भा प्रधान भैया? पहले नीचे उतार। का प्रधान भैया? ई कौन नारा लगाओ तू, रात में चपक के बिताना है यार? अरे मुँह से निकल गए। अरे यार, मुँह निकल के तू वोट मांगे जाता है, बिगाड़े जाता है हमारा यार। गाँव के मेहरारू सुने बुरा न मान जाइए ऐसे न। अरे तो अबकी प्रधनिया जीत जे तो सब खटियो तो देता है। अरे तो खटिया देते तो हाँ सहूरत प्रधनिया माने नहीं करे, खटिया का घंटा देब। उल्टा सीधा नारा लगावत है। तने सही से नारा लगवावा करा, ठीक है? वैसे वैसे पता ना बोलत है। हम तो सही बोलते हैं, आगे तो अपना जोड़ देता है हाथ। उल्टे तो अपने बोलता है, चपक के बिताना है, ये क्या बात है? चला खटिया उठावा। लल्लू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। लल्लू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। मच्छर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। मच्छर प्रधान के चड्ढी निशान, चड्ढी को जिताना है, खटिया को हराना है। मच्छर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। मच्छर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। कहो हे मच्छर। का बा हो? का तू नारा लगावता, खटिया को हराना है? खटिया हारत दिया है, हराना ना आया है। तोरे बस के ना, ना हरा देबे, समझे? ई बंदूक देखा, सोचा तू प्रधानी निकाल ले, घंटा निकाल ले। घंटा निकाल लेबे तू। ए, होश में हो जा, तू भगवती बता देता है। जवन चड्ढी टांगे बाटे ना, चूल्हा के सैतनी बना के पोत के ऐसन देखत रहा, पुरान कई दे। अरे, ई टुटही खटिया थम ना पाए हमरे आगे। कैसे न थमे? हाँ। के गाँव में यह खटिया थमे। ई कतौ न थमे, अब है थमसिन ना रहे। होश में हो गया। ला बंदूक ला बताई। रुक, रुक, रुक बताई। अब हम मार दे सारे का। अब, अब। ए, राज दे। जीतत ना, ना कल्लात है। हाँ, हाँ। बंदूक के धमकी जिन दे है। लल्लू प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद। लल्लू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। ए, चला हो। मच्छर प्रधान कुछ ज्यादा बनता है। प्रधान ही निकले तो इनका बताई हम। का कहता, सजोग लपेटवा दी का? अरे रहा जे बेच, जमीन जे बेच, बेच प्रधानी लड़त नहीं है। तो वो सही न बनाओ, क्या जो लपेटवा दी। के है भैया? के है घरा में? का बा भैया, घरा तो केउ ना बा? अरे भौजी, आवा, आवा, आवा। नमस्ते भौजी। नमस्ते। कहत ही भौजी, अब की हम प्रधानी लड़त ही, आपके आशीर्वाद के जरूरत ये है। उ तो आपके ऊपर हमेशा हमार आशीर्वाद बा। बस भौजी, जान ला कह दियो तो हम प्रधानी जीत गए। और हमार चुनाव निशान चड्ढी है, चड्ढी पे मोहर लगाए के हमका भारी मत से विजयी बनावा। तू चिंता फालतू करत बाटे, प्रधानी जीता बाटे तू। बस भौजी, तू कह दियो तो जान ले हम जीत गए। और अब की जीते के बाद सबसे पहला काम तोहार मड़हिन हटवाओ। हटवावे के नाम सब लेत हन, मगर बनवावे के नाम केउ ना लेत? अरे भौजी, हमार कहे के मतलब ई है, मड़हिया पहले हटवाओ, तब तो हियाँ पक्कवा बनवाओ। चला ठीक बा फिर। चला ठीक है, निशान न भूलत जइहे, अपने घर में सबका बता दियो। ठीक बा, बता देब हम। चला हो, तनी नारा ओरा लगाए जा। कहो गंगू भैया, गंगू, ए गंगू के मेहरारू। गंगू के मेहरारू। के आ भैया? का भौजी, गंगू भैया ना आए का? नाही, वो तो नहीं आए, कामे गा है। अरे, अबकी हमरे प्रधान जी के मौसम बन गया, अबकी दे क्या भौजी? का भाई यार, प्रधान भैया काहे हुलत रहत है हमेशा जब ना तब? ई का मौसम बन गया है? मौसम बना है, माहौल बना है। अरे हो गया यार, मौसम माहौल ना इतना पढ़ा लिखा है, ना बोल पाए। तो का करे मुँह खोला थे जब पढ़े लिखे ना तो? अरे मुँह ना के बिना देहे यहाँ का थी। मुँह ना सही जगह खोला करे, समझे कि ना? ले हना हमार गदेलवा पकड़ा, हम आवत है। तो हाँ, ऐसे सहूर है, प्रधानी हार गया था। जब ना तब ठुनकी उते रहत है। बेटी हो। ओ बेटी, को भगवती? का बा? भौजी यार गदेला पकड़ा के चली गई, का करी? ले ले पियावा, उ का करबे? ज्यादा परेशान हो, तू ही पियाई दे। अरे ले यार, पियावा तू ना। फालतू उल्टा सीधा ना बोला करा हमेशा, हाथ पिराए लाग। हियाँ निकला, वोट मांगे, तू 10 जगह का होती, गदेला खिलाबे त का घंटा का होती, वोट पउबे ऐसे। अरे खिलाफ तो वोट मिले बल्कि। हाँ, लेकिन मेहररुआ देंगे, सही कहता है यार। लावा थक गो, हम खिलाओ। पकड़ा यार। अब तू। दे दे, नहीं पिया ले, सौखिया ना। अरे कहाँ गऊ भौजी? आए गए भैया। कहो लल्लू प्रधान। हाँ। भौजी के तो अंदरवा माठत ना मारती हैं। जा चला जा, घीना तू छान ले। एक बात बताई भैया प्रधान, अंट संट ना बोला करा, ठीक है कि ना? तू बहुत नीक बोलत है ना। हाँ, नहीं, तू बड़ा नीक बोलत है ना। हम ये बहरोज देखा थे का करती हैं, माठा मारती हैं, बहारती हैं। हाँ, तो हम अनुमाने लगावत है, ये गदेला थी माँ का करे गए अंदर ना? बोलावा आवा फिर ने। ए भौजी, अब तू जल्दी गदेला थी माँ चली गए, आओ, चली वोट मांगे। चुप रहा। बेटी, चुप, चुप, चुप। का बा? उल्लू, उल्लू, चुप, चुप, चुप। ओए, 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 ओए। चुप, नागिन, नागिन, नागिन। कल भौजी, तू एक थी माँ कहाँ चली गई? घरे में झाड़ू लगावे लागे भैया। दे। आ, बाबू, बाबू, बाबू। का दी भौजी, चुनाव निशान हमार खटिया, खटिया वोट देहु। ठीक है भैया। भौजी, एक बार खटिया थाम ले, मजा आ गया आपकी। वोट दे यार एक बार। अरे यार, हमारे तो निशनवा अपन थामे रहा है। हाँ, प्रधानी जीते ना, सबके घरे जाए जाए। आ, एक चार पाँच तीन मिले तो मतलब प्रधानी जीते के बात है। आ गंगू भैया ये बताए तू। ठीक है, कामे का ये बता दे। चला ठीक चला है। ठीक है भाई, चलते ही भुखानी होगा जाए। ठीक है, ठीक है। चला। चला। लल्लू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। नमस्ते मंजा का भौजी। नमस्ते भैया। प्रधानी लड़त ही? हमें तो पहलवानी लड़त तू। पहलवानी ना लड़त ही भौजी, प्रधानी लड़त ही। आ चुनाव चिन्ह खटिया ही, खटिया दे गए भौजी। का बाटे उल्टा सीधा बोलत है? खटिया दे गए, खटिया के सामने वोट दे गए। अरे यार, हमका कहते ही मतलब खटिया तो दई है यार वोटवा। फिर यार उल्टा बोलत है, तो ओकर फालतू में अपने साथे ले घूमत ही। खटिया के सामने मोहर मारू। ठीक बा, मगर एक बात बा। हाँ। ता प्रधानी बहुत ढील ढाल बा। कैसे भौजी प्रधानी हमार ढील है? ता खटियो ढील ढाल बा। का भा, काहे यार मारत है? तो वह कहे भगवती का, उ, भगवती का खटिया कस ले है ना? अरे तो यार हम कहत है यार, ये पे कबड्डी खेले क्या है यार? देखवाइन कि तू है गाँव में? अरे देखवाइन के तनी अच्छा देखावा ना। तो जौन है तोहरे तो हम लेके चला ही। तोहरे वजह से हमारा यार बहुत बदनामी होता है। जेके बदनामी होत है, वही के आगे चल के नामो होत है। चला जाए दे भौजी, ओसी खटिया ढील ढाल से ना मतलब है, चुनाव निशान खटिया है, एक दाय हमका जितावा, जान ले रात बिरात हमेशा हाजिर रहब। बात भौजी, एक बार इनका प्रधान जिताए दे। का भा? का बा, तू रहे दे बोले के। एक बार जितावा, रात बितावा। फिर उल्टा बोले तू। अरे तो यार, कोनो काम पड़ी है तो रात बिरात क्यों सेवा में न जाबे? अच्छा, हाँ। हाँ तो? चल दे भौजी। ठीक बा। चुनाव निशान खटिया। ठीक बा। मच्छर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। मच्छर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। नमस्ते भौजी। नमस्ते भैया। ए भैया, ए, नलका चलाओ, नलका चलाओ जल्दी। भौजी, अबकी हम प्रधानी लड़त ही। ठीक है भैया। आपके आशीर्वाद चाही। ठीक है, हमार आशीर्वाद तोरे साथ में है। हाँ, वोट दिहु अबकी हमहिन का। गाँव में भैया 10 जने खड़ा है, केका केका वोट दे? अरे भौजी, जे तोहका नीक लागे वही के दे। अरे तो यहाँ वोट मांगे आया कि यहाँ देखवारी करे आया है? अरे देखवारी करे ना आए ही, वोट मांगे आए ही। तो वोट मिले का, का जीत जाबे तो ओके बदले में हमके का मिले? ओमा का, तोहार जौन आटे पक्का घर बनवाई देब। नाहीं, पक्का घर तो हमरे यहाँ है। तो राशन कार्ड बनवाई देब। हमरे राशन कार्डवो है। तो हे, ई जौन तोहार कच्ची सड़किया, खड़ंजा बिछवाई देब। ठीक है, ई कि आवे जाए में थोड़ा दिक्कत होत है बारिश में। हाँ, देखा बिछवाई देब। हाँ, तो एक करवाई दे, तू ही कोट मिले। बस भौजी, आशीर्वाद दे, चली हम। जा, आशीर्वाद आ, तोहार चड्ढी अबकी लहराए। चला हो। मच्छर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। अरे भगवान। देखे है भगवती, तनी सही से चला। अरे यार, पाइप रखा है यार, फिसल के पैरवा का करी? अरे, तो हम कहती देख के ना चल सकता हा तू, पेड़ तो मारे अखी नाश कर डाया तू। अन्हरा ना एकदम। अरे भाभी जी, गलती हो गया, I am sorry। हाँ, अंग्रेजी छांटत है, I am sorry। हम कहते ही खटिवा उटिवा दुअरवे धरे आए होते तो। अरे भौजी, खटिया असल में वो चुनाव निशान। यार, मतलब ऐसे रहा खड़ा। चुनाव निशान खटिए है ना हमारे। अच्छा। हाँ भौजी, प्रधानिया खड़ा है, फिर देखो तनी। एक बार खटिया के हमरे देख ले, ख्याल कर ले, खटिया जान ले, अबकी तो सब दे गया पूरा। का बोले? भगवती, हमेशा उल्टा ना बोला करा यार, तो वो समझाए रही। हम उल्टा बोलते हैं यार। अब हमरा गवैया होता ना, तो बताई तोका मार के भगाओ दे होते नहीं से। अरे, जब हमार सबके चिन्ह ही है, तो का करी अब? गलती होई भौजी, हाँ, चुनाव तो निशान है खटिया। हाँ, तो एस बतावा ना। और तू सब वोट देस पहले तुम्हारा नाश कर दा, एक ही पेड़ है, एक पेड़ तोड़े, तीन पेड़ लाठियाँ लगा दे, बताइ देत ही। अरे, हमरे प्रधान पेड़ उड़ाए ना, तो उड़ाई दे। ए, छेड़ी के लेड़ी है, जितना पेड़ जामा है, तो ओकर पेड़े कम है। अरे, जामा ना, सब लगाए ही, और हियाँ तीन चार पेड़ लागे के चाहिए एक पेड़ के बदले, बताइ देत ही। चला, प्रधानी में पेड़ बहुत आवत है, तो ओकर ढेर पेड़ दे दीन जाए, कहो प्रधान। अब देख पड़बे के रे। चला, ठीक है। बस ख्याल करो, हमरे लल्लू प्रधान चुनाव चिन्ह खटिया, सामने वाला का अथी मोहर मार के विजयी बनावे के है। चला ठीक है, बस नहीं सहूर से वोटवो देत ही, बाकी तोहरे सहूर से ना देख मार रहन। अरे इनसे कौनो मतलब ना है, इनसे मतलब रखबे जिन करा, हमें मतलब रखा बस। चला ठीक है भैया, मिले तो कौन टेंशन इनका नहीं। चलत हमार प्रधानी गए है। आओ चला, चला हो। मच्छर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। चड्ढे मोहर लगाना है। मच्छर को प्रधान बनाना है। एक मिनट, कहत ही। हाँ। अबकी जौने हिसाब से भौजी हरे ना, हमरे ऊपर हाथ धरे हैं ना, हमार प्रधानी पक्का है निकल गए। ए प्रधान जी, ज्यादा हवा में ना उड़ा। काहे? अगर हवा में चड्ढी उड़ गए ना, खटिया भारी पड़ जाए। तोहार कहे का मतलब है? अरे प्रधान जी, हमार कहे के मतलब है, गाँव वाले के मूड बदल जाए ना, खटिया पे वोट दे देंगे, खटिया भारी हो जाए। कबे ई बताओ, त हमार खात है कि खटिया वाले के? अरे प्रधान जी, हम आपे खात है। तो काहे खटिया वाले के प्रचार करता है? गलती हुई है प्रधान जी। हाँ, नारा लगाओ फटाफट। मच्छर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। का हो प्रधान भइवा? हाँ भगवती। अगर गौना वाले चड्ढी पे जोर दे देहेन, हाँ। चड्ढी दे निकल जाए भाई। अच्छा, ई बता, तू नमक के खात है? हम लोग टाटा नमक खाई थे। अरे यार भगवती, हम टाटा नमक के बात ना करते हैं। हाँ। तू नमक हमारे खात है ना? हाँ तो? तब का कहता चड्ढी निकल गई? यार, हमार बतिया ना समझता प्रधान भाई। तो समझावा। ई मोछड़वा असलहू मेगा एस कूद गया है प्रधानी में। हाँ। और लेके बंदूक गाँव गाँव वोट मांगता है, ये सही है, गौना वाली की सारी का एक दबदबा है। एक काम करी का, हम बंदूक ले ली। पहले प्रधानी निकालत, बंदूक बाद में ले आ ससुरी तू। हाँ, तू हट करा जाता है, बीचों में बतिये तू इन खोदत है। अरे यार, अब अगले से यार फाटे तो भैया माँ तो है। हाँ, तो चला, अबे जिन डेरा। प्रधान जी, अबकी चड्ढी के नारा बड़ा ढील है का चड्ढी? का कहा? का कहे, जवन सुने उहे कहे। ना, ना, का कहा तू? ये कहे चड्ढी चुड्ढी अबकी गए, जीते उते ना कुछ। अरे चला, पहले तू आपन खटिया सम्हारा, ओकर पार्टी ढील या चुरुर चुरुर करत है। खटिया तो हम संभारते हैं और खटिया गाँव वाले संभारत हैं रात दिन, ओकर जिन देखा, तू अपन चड्ढी देखा ही। अरे चड्ढी लहरात या लहराए, समझे? बस ऐसे लहरा के हवा मुड़ जाए। अरे चला तू आपन देखा पहले। जवन असड़ा में जाए कूद के बाटू बीच में लड़े बिना ना। हाँ, तबई यार डरात है हमका लागत, डरात रहे तबई यार पैंट गीला होइ जा सलवार पहिन ले। ए, डरात क्यों ना, ना, ये गाँव वोट हमार फिक्स है, समझे? हाँ, उ तो हमका पता है, जेकर कुछ ना रहा, उ तो कहा पूरा मौजवा हमहिन के देता है। ए हो, बकुला मारे वाली बंदूक लेके दबदबा देखावती हैं। अरे, तोहरे तो वह नाई बाटा, लाई ले काठी कौनो 5 रुपया वाली। इस तरह घंटा के वोट ना दे, समझा जीतू? आऊ। ना, ये सलवार पहन के टहरा तू। अरे, तू आप ही देखा। अब ये कहिए बताओ, बहने वो बंदूक ले घूमता है, जीते के बाद तोप ले घूमी है। हाँ, सही है। हमर सुना, सब यह सोचत है कि इनके प्रधान पास बंदूक ही है, रात बिरात कबो जरूरत पड़त या त हमरे खिलाफ खड़ा होइ जइहैं, तो से उहे लाठी डंडा ले जा खुटुर खुटुर करू। सुना, खटिया अबकी निकरे देखे। अरे चला निकाल रहा, तोहरे खटिया वाले ऐसे आइहैं, पतली गली से निकल जइहैं ऐसे। पतली गली से तो है, ई चड्ढी जाए, समझे? ई सब आपन तो खटिया जान लगा दे, ससक जाए। हाँ, ससक ना जाए। हाँ। ओके देखा पहले सब एकदम ओझड़ी पोझड़ी गिर गया है। यो झर फाट गए 4 दिन में। ए, होश में रहा। तू होश में रहा। होश में तू रहा, समझा? एक बात बता दी, तू तो ज्यादा जिन बोले बीच में। ए, ज्यादा चटाया ना मच्छर। बता दे। अरे मार! चप्पलवा छोड़ दो ना भाई, चल। ए, हाँ। बंदूक पहले दे हमार। का बा? साले छुए के ना पावत। राज, राज, राज। भगत। ए, भगत। गिरावे का गिराव। छोड़ा, ए। छोड़ दे। ज्यादा, ज्यादा। टकली मुँह। ए, राज, राज, राज। मार, मार, मार। ए, छोड़ दे, का जी, छोड़, छोड़ रे। जीते के बाद ईंटे जो पत्थर दिन जे। अरे शांत रह। चल, देखी तो जीत ले तो जौन हारे तौन हार जाब रे। चला ए भगवती, चला। आ बे, चल।